घर हुए इतना सुंदर लागत है। देख रहिया कितना नीक बनावा है, आ कितना नीक त फुलवा उलवा बैकग्राउंडवा दिए। मना कहत है अम्मा कि यही लोट लोट के खूब खेली। हे पिंकिया, हो देख बैठे वाला कुर्सी लाग है, कुर्सी। चली बैठा जाए आराम से, तब मामा हियाँ बाद में चला जाई। दहिजरे क पुताऊ, यहाँ बैठी हैं, आ जान परा इतना सुंदर जगह देखे ना आई हैं। चलो देखो नानू घर नीक का बना बाटे, चलो देखबो ललचाई जाबो, वहीं लोटे खेले जितना मन कही उतना। आ यहाँ नाई खेले बा, चलो जल्दी जल्दी। काई केकर घर हुआ बड़ा का बना है, अब यहाँ बैठ जाबो कुर्सी पर, यहाँ देखिए तो काव कहिए, चुपाई मार चला दोनों जने। ये अम्मा सूर्या भैया कहूँ नहीं हमने इनके खेले देती कहूँ। अम्मा रे, त मामा यहाँ चलत है तो का है, जौन जात है तैयार है के? कुछु नाई, रक्षाबंधन आवे वाला है, तुहे नाई पता है? तोरे भाई बहन का कुछु नाई मालूम रहत है। रक्षाबंधन आवे वाला, तोरे दुइ जने नाई रखिया बनबो का? पिंकिया तोहरे रक्षाबंधन में बानी, तो तुहन एक चार देख पड़ी, तो हमहू ऐसे जाइत बा अपने भैया के रक्षाबंधन बान्हे। चलित बा, दो चार दिन के पहिले पहुँची रहब तो ठीक है रही। आओ, का नाई है, त्योहार आवत है, तबे नैहरे जाए मिलत है। तब अम्मा रे, रक्षाबंधन बान्हे का हुआ था? तो उ जौन गनवा गावत फिल्मियन में, उहे मेर, जैसे फिल्मियन में देखात है, वैसे मेर हुआ थे। तो अम्मा एक ठो गनवा सुनाई दे तो। ना अम्मा? चलो गावत चलित है, और गावत गावत पहुँच जाओ जाई अम्मा हिया। राखी भाई बहन का है प्यार, मत भुलाना मेरे भैया ये त्योहार। राखी भाई बहन का है प्यार, मत भुलाना मेरे भैया ये त्योहार। अपने दिल में मैं बसा के रखी तेरे बचपन का सारा दुलार। राखी भाई बहन का है प्यार, मत भुलाना मेरे भैया ये त्योहार। आ एक ठो और है, जानत हो? कैसे है, बताई? मेरी बहना ये राखी की लाज तेरा भैया निभाएगा। ओ मेरी बहना ये राखी की लाज तेरा भैया निभाएगा। ओ मेरी बहना, ओ मेरी बहना। देखो, जितना हमार देखे वाले फैमिली लोग हो यूट्यूब के, सभी लोग सुन लेव। और जितना भाई लोग होइहैं, बहिन के राखी बंधवावे, चाहे जहाँ होइहैं, चला अइहैं। और जितना बहिन अपने ससुरारी में होइहैं, उतना बहिन अपने मइके जाए के अपने भाइन के राखी बांध दीहैं। काहे कि रक्षाबंधन के त्योहार भाई बहिन के त्योहार होत है और सब लोग भुलायो ना जायो। आहा देखो, हम नैहरे अपने जात है रक्षाबंधन बांधे अपने भैया के। त चली पहुँची था अपने घरे और मिली था अपने अम्मा उम्मा से। आ मोटकी पतोहिया को जुआ निकारे कि नहीं, खाली बैठे नहीं मुड़वा लगा हमरे। ये बुढ़िया तो जिउ कचुआए रहती, रोज इनके जुआ हेरा, रोज इनके जुआ हेरा, न जानी केतना बिलिया पियाई गा हैं, रोज जुआ हेरवई है बैठ के। हाँ, अम्मा सही कहती, याको जुआ नाई मिली ने, तारे मुड़म जुआ हुआ नाई है, जानी कि नाई, झूठे हेरवा बैठ जाती तू। आ मोटकी रे, अबहिले हमार बिटियावा काहे नहीं आइस रे, कहाँ रहि गई? फोनवा आए रहा कि निकल दिए से घरा से, त इतना देर कैसे होई गए? अबहिले देखाई ना परिस है। आय अम्मा, कहीं नहीं आवत त आवता होइहैं, रहियम होइहैं, बस पहुँच ही वाली होइहैं जहाँ तक होई। अरे मोटकी, हो दिया हमार बिटियावा आई गई रे, बसंती आई गई। जा, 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 उतार के धर ओकर बैग वैग, गरमान ही लागत है, एकदम से थकी गई। केउ लावे वाला नहीं रहा का कि पैदरे चली आई हैं? अरे अम्मा, अरे अम्मा, थक गए ने। अरे भाभी, आओ, बैगवा पकड़, ही उतार हमार बैगवा। कब से आई तो पैदरे लाए दिक्कत ना, बड़ा बैग, थक गए, हाफा छूटी गए हमरे। जा मोटका, जाओ, ये उतारो दादा। आ ललकी दखिना ही कहाँ, उन्हन का बुलाओ, पानी वानी दिए ही। हमारे बिटिया इतना दूर से पैदल चल के आई है, कोमल गोड़ मा दादा दरार पड़ गया हुए। अरे काहे नाई बूढ़ा, तहार बिटिया तो बिटिया हुए, केहू बिटिया बिटिया नाई हुए। हमरे इनका नाई जाए देती दो चार दिन के पहिले नैहरे, अब आपन बिटिया 10 दिन के पहिले बुलाए ली हैं, हैं? अब हमरे बिटिया केहू के नाई हुई। का कहा थी रे मोटकी? आ, कुछ नहीं अम्मा, कुछ नहीं, जाई थे, जाई थे, पकड़ी थे। लाओ बसंता दीदी, लाओ, नीचे सरकाओ, सरकाओ, बैगवा ले जाई घर में धरी। अरे अम्मा रे, पिठिया टूटी गई, इतना वजन बैग बा कि पिठिया हमारे टूटी गई रे अम्मा। अरे बसंता दीदी, का इतना वजन बैग लेके आई हो, का भरे हो? हाँ, दो चार दिन का कपड़ा तब लाए हो कि और कुछ भर के लाए हो? अरे मम्मी, जानत नाही हो, अम्मा हमार वही मैया काजू, बादाम, सेब कुल भर के लाई नानी खाती, यही से गरहू बाटे। हाँ दहिजरी पुताऊ, काहे ना सेब अनार भरा है, हम काजू बादाम भरा, तुहे ज्यादा देखात है। तोहरन दुइनन जन के कपड़ा दो चार सेट बा, हमार बाटे, त भरा ना रही, गरहू ना रही। आहा दहिजरा पुताऊ, आग लगावे में बड़ा तेज हो। हम तो जानत रहे रहिन कि अम्मा गुस्साई जी, नहीं कहबे ना करते। ए मम्मी, ए मम्मी, बहुत जोर से प्यास लाग, पानी वानी लइबू? अरे बिटिया, चलो बैठो आराम से, मने आयो, आओ खटिया बैठो और लइके आवत ही पानी। ए दखिनाही, दखिनाही रे, ललकी, देखात नाई तोरन के? हमार बसंती आ है, जल्दी से पानी लइके आ, नाई तो जानत हियो। हे अम्मा, जाइत बा, हमें ले आइत बा। उन्हन का जनी कहाँ है, काव करत है, सुनते नाई है। जा मोटकी, जल्दी से पानी लइके आओ ना, एको करम बाकी ना लगाई। हमार बिटिया हो देखो, इतनी दूर से पैदरे आई है, इतना बड़ा बैग वैग लइके, अब खड़ी है, अब ई नाई कि पानी वानी लइके घर मा मैं से चली मिठाई उठाई लइके, जल्दी जाओ लइके आओ। जाइत नहीं अम्मा, जाइत नहीं। ए ललका, ललका हो, दखिनहा, अरे का सुनत हियउ कि सोई गइउ? जल्दी लइके आओ पनिया, बसंता बच्ची आई, पनिया लइके आओ, पियासन हई। आ बच्ची, आओ खटिया बैठ, काहे हुआँ खड़ी है? आओ, आ बाबू लोग आओ, आ चिंटू आ, चना चनवा आओ, हुआँ। और बिटिया बताओ, ससुरारी सब हाल चाल ठीक बा ना? और पहुना का का हाल है? अब बूढ़ा बुढ़ऊ सब ठीक है? अच्छे से रहिउ? हाँ अम्मा, सब ठीक बाटे। केहन जाई 2-4 दिन के पहिले रहबे त ठीक रही, रक्षाबंधन बंधन बांध के भैया के तब जाबे, तनका नियत चार गढ़ुअर लइके। ए बिटिया, ओकरे लिए तू चिंता ना करो, हम जब तक जिंदा हैं तब तक तू टेंशन ना लियो। चार साड़ी धरे हैं और एक ठो पायल धरे हैं तुआ कहती। और उनके लोग मोटका ललका दखिनहा तो कुछ ना कुछ दियाबे करिहैं कि नाहीं दिहैं? भैया लोग के रक्षाबंधन बनबू तो उनके लोग दिहैं, और जौन उनके लोग दिहैं ओकरे बादे हमें तोरा सामान तुम्हें दिया। तू बिल्कुल टेंशन ना कियो, जब तक हम जिंदा हैं तू टेंशन ना लियो बच्ची। अरे माई, तोरे रहत हमें कौन टेंशन होइ सकत है? माई रे, हम जानत रहे ना, ते हमें खेती कुछ ना कुछ धरे होबे जरूर है। और चार साड़ी धरे माई, हम तो खुश होइ गएन। अरे माई, ते जानत ही, तोका खेती काजू बादाम और अनार और सेब कुल लाही बैगवा में है, वही से बैगवा इतना गरू है। आई जौन हमार टिंकुआ चिंटुआ है, ई बहुत हरामी है, ई तुरंते सबके सामने बतावे लागत है। का कही बुआ, काजू बादाम धरे हो बैगवा में, सेब धरे हो, तब तो हमारे आज मजा आई है। अब हम निकाल के ले जाए तो अपने दोस्त में पार्टी करब, अपनो खावे ढेर उल्ले। या देख माई, दहिजरी पूत सुनत रहा, का जनी कहाँ से आग पहुँची गए। देखत है, यकरे ई कान लगाए रहत है, का जनी कहाँ से कान लगाए रहत है। कहाँ जहाँ दुनिया में रही तो कान लगाए ही आग पहुँच जाई। दहिजरा पुतऊ नहीं के, तोरे खेती थोड़ी लाए ना, अपने माई खेती लाना। बूढ़ पुरनिया माई ही कि तू हो। ए बुआ, तू कुछ कहा, हम तो बैग खोले ना, लेके चलन।